तुम्हारे गांव का नाम? अरे वही हैरान गली परेशान मोहल्ला है साहेब। अरे भैया, हमार फूलमतिया। का बा भैया? ए भैया, हमार फूलमतिया छोड़ के गया हमार। कहाँ, मर गई का हो? अरे नहीं भैया, मरी नहीं ना, भाग गए भैया। हाँ भैया। अरे राजू, बन फलनवा खिया देखे हम, वहरिया से आवत रही यार, कैसे भाग गए? अरे भाग गए भैया, कलिया भाटा बनाई, अब रतिया में भाग गए भैया। अरे राजू, ऐसे भाग जाए? अरे भाग, का बताई भैया हम। चला उठा, उठा। उठा, उठा, चला रिपोर्ट कहाँ कराई। जाई हम? दरोगा साहब बहुत सही है, रिपोर्ट होता है। और रिपोर्ट कइ दिहे दरोगा साहब बहुत अच्छा है, भाई, मिल जाए, घबरा ना। उठा, उठा, हे मोर भैया, उठा। अरे भैया, उठा, तोका पहले बता रहा राजू। अरे, का बताई भैया। हाँ? चला, चला। चला, चला, चला। चला, लिखाए दे। कहाँ, कहाँ, कहाँ घुसे चले आ रहे हो? कहाँ? हैं? कहाँ? क्या बात है? हमका साहेब से मिले का है, बड़कने साहेब से मिलाए देता साहेब। अरे साहेब, मिलाए देता। मुआ का हुआ है, कैसे मिले का है, बताओ बे कुछ। चले आवत है, ऐसे घुसत हुआ लागत है, घरे जाता है, थाना कोतवाली आई, मार मार तो भाई मनई बना दे, दुइ जने का भाई। का कमवा है, कैसे मिले का, बताओ बे कुछ। बताओ बा मोर भाई कि का लाठी खवाए देबे अबे। चला आवत है, खाला जी के घर है, रोवत गावत, बतावा का कमवा है, कैसे मिले बाटे, बतावा हमका। ए साहेब, हमार मेहरारू भाग गया साहेब। ना रोवा मोर भाई। हमका साहेब से मिलवा देता। ना रोवा मोर भाई। हमार मेहरारुआ कलिया भाटा बनाए खियाइस। अरे राजू, फिर खियाए, काहे रोवत है? भाग गए। अरे राजू, राहत भैया। ही खड़ा रहा, तू खड़ा रहा, ही पा। तोहार काम है, तोहार मेहरारू भाग गया ना? हाँ, चला, साहेब। तू ही रुका, चला। अरे आवा अंदर, आवा, साहब से मिला, रुका। आवा, आवा, आवा। अच्छा, साहेब। आवा, साहेब हुआँ, चला, जा साहब से मिला। अच्छा, साहेब। जा साहब से मिला। अच्छा, साहेब। देखा इनका। उठो, क्या हुआ, क्या हुआ? उठो। भाटा खा के चली गया मेहरारू भैया, क्या हुआ? क्या चली गया? ए साहेब। क्या है? अरे साहेब। उधर कुर्सी पे बैठो, उधर। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। उधर कुर्सी पे बैठो। अरे साहेब। अब बताओ, क्या बात है? ए साहेब, हमार मेहरारू भाग गए साहेब। कलिया रतिया में भाग गए, पता नहीं कैसे साहेब। कितना दिन हुआ शादी को? ए साहेब, 3 महीना हुआ है। कितने बच्चे हैं? एक दर्जन बच्चे हैं साहेब हमरे। 3 महीने में एक दर्जन बच्चे? सर, जरा इनका केस देखें, इनके मेहरारू भाग गई। क्या मेहरारू हो? जी हाँ। का हुआ हो? आगे आओ। का हुआ? हे साहेब, मेहरारू हमार भाग गया साहेब। यार, रोबे करे यार, बतौबे करे आप भैया। अस्पताल न होई। साहेब हो। हाँ, बोला। हमार मेहरारू भाग गया साहेब। हाँ, भाग गया? हाँ साहेब। तो एफआईआर तक दीवान जी को लिखाए? हम बताए तो साहेब से। बताया? हाँ। हुलिया उलिया उसका लिखवाए? हाँ साहेब, गोर गोर रही लंबी के। अच्छा, गोर गोर रही, यही मारा रोवत हा तू? साहेब, हम एकरे ताई नाय रोवत ही, मेहरारू भागिया है। उ जौन एक दर्जन लड़कवन छोड़ के गए बा, हम ओकरे ताई रोवत है साहेब। एक दर्जन लड़के छोड़ के भागी है? का नाम है तोहार? ए साहेब, हमार नाम सुमेर बाटे। तो अच्छा। हाँ। बाप का नाम? बाप का नाम अंधियार बाबू। अंधियार बाबू? हाँ साहेब। कौन कौन नाम है? हाँ, तुम्हारे गांव का नाम? ए साहेब, हैरान गली, परेशान मोहल्ला, पुलिया के नीचे कब्रिस्तान के पीछे, कौनो मुद्दा से पूछबा साहेब तो बताए देउ। अरे साहेब, साला, ई तो बहुत डेंजर गांव बतावत है, हम तो पहली बार सुनत है। छोटू, ये पागल वागल तो नहीं है? लागत तो ऐसे नहीं है सर। हमारे समझ में नहीं आया कौन सा गांव बताया इसने। अरे इनकी यहाँ कैसे बोला थे कि मुर्दा बोला थे। मुर्दा नहीं, उसको कोई गोंड़ भाषा होगी ना। हो सकता है सर। अरे माई रे, सारे लूट लई गए रतिया मा। अरे माई रे, कुछ सारे अरे भैया, का बा हो, के रोवता भैया? ए भाई, के रोवता हो भैया, के? अरे, काव बताई मोर भैया, रती एक भैंसी एक लगा सोवत रहे, तलवा खुला रहा, सारे सब लूट लई गए। का चोरा लिहिन भैया? रे। का चोरा लिहिन? अरे मोर भैया, हमार बल्टिया, लोटवा, भैंसिया सब, सारे झड़ुइया सब चोराए लई गए। 2 किलो गेहूं काट के ले आए के धरे रहेन, वो सारे बांध लई गए। अरे भाई, ये तो सारे चोरी भय बा, रोवत हा। चला रिपोर्ट लिखवावा। ए भैया, ये रिपोर्ट लिखाए का होत हो? बस ससुर, ढप हो गया है का बे? रिपोर्ट लिखवा, सामान मिल जा सब, जितना चोरी भय रहत है। कैसे हुआ धरे रहत का? अरे, जब पकड़िए ना, दुई डंडा लगइए गड़िए पे ना, तो मिल जाए सब सामान वहाँ। के करे दुई डंडा लगइए? अरे, जे चोरिया करे रहा, चला। का हो मंगरू, अब का करबा? चला। अरे, कहाँ हुआ, मरिया है? मरिया ना, कहाँ पे कटी है? चल बे, रिपोर्ट लिखवा। भैया, हम ना जाबे। अरे, वो रिपोर्ट लिखवा, चला। ना। मरिया ना, चल। अरे, मोर भैया, अरे, हम जाब ना। मरिया ना। अरे, हम ना जाबे भैया। अरे, अरे, कहाँ रे भैया, हम ना जाब। अरे, छोड़, अरे, मरिया वो, अरे। मरिया ना। धत, ससुर, रजेशो गड़िया हेरानी कोतवाली पिछुआ, वो मिल गया रही सर, सर देवाए दे रही हैं। धरे रही नी? धरे ना रही ना, उनके चार डंडा लगाए चुतरो ना, मिल गए तुरंत गाड़ी। अरे तो हमने भैया चार डंडा लगाए। ये ना, चोरवा के लगाए रही, चोरवा के। चोरवा के लगाए डंडा, दुई डंडा, चला। सर, इनके वो रिपोर्ट लिख दिया। रिपोर्ट लिख दी? हाँ। बैठा, बैठा। अरे, आराम से बैठा। ठीक है, बैठ। काहे डर रहे हो? साहब, बहुत मारा दिया तू। नहीं, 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 परेशान ना मारे। आराम से, आराम से, संभालो यार इसको। आराम से बैठा, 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 बैठा। नहीं साहब, अरे नहीं साहब, हम तो भी ना है। बैठा, बैठा, बैठा। दारू नहीं। बैठा, बैठा। बैठा, बैठा। सही करते हैं। सारे हमके ये पिटवावे लाया। क्या कर रहा? सही हो जाओ तुम। साहब, हमारे हेराई गए। हाँ, क्या क्या सामान गायब हुआ है? नोट करो। साहब, रेडियो। रेडियो, चलो, हो गया। और बताइए। रेडियो, साहब। रेडियो तो हो गया यार, और बताइए। साहब, बताओ ना ही रेडियो। रेडियो तो हो गया यार, रेडियो, रेडियो कर रहे हो। साहब, पहले रेडियो न देबे ना। रेडियो हम देबे? साहब, मंगरुआ तो कहत रहा है, राजेश के गड़िया कोतवाली पिछुआ से हेरान रही है, तू ही तो देहा है। ले जाओ दीवान जी, ये लोग पागल सालों को। जी सर। किसी की बीवी गायब है, किसी की उठो है, उठो, चोरी हो गई है। अरे साहब। किसी की औरत गायब है, किसी की चोरी हो, चलो सर, चलो। लेके जाओ। चलो, चलो, चलो।